का बे? मेरे सामने भगबे ते, हैं? छोड़ाए के हमारे हाथ भगबे? पुलिस बताओ साहब, इनका इतनी बड़ी हिम्मत कि आपसे हाथ छोड़ाए के भागेन। साहब, हम कहा थई, एका सब केथा बिना लीन हा, दाग देख रहन तुरंत। अरे नहीं, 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 ना भागब साहब, दाग है। तो हमारे ना आया है। बोला, का कइ लेबे तू? ज्यादा गरमाया ना, हम पागल नहीं हई, जौन तोरे पीछे पीछे लगा रही हरदम कुल, समझे? हाँ, तो जौन इतना मोटाना, तनिक पतरा तो जाता, खूनवा निकाल लेते न तो। मतलब हमारी मोटाना है यहाँ। काका। क्या है भैया, जो हमारे घर देखा? अरे हम जेई साहब है, विद्युत विभाग से आए ही बिल चेक करे। ये बताओ मीटर कहाँ लगा है? मीटर तो अगवा लगवाओ है जी। चला ठीक है, मीटर तो बाद में चेक कर ले। अरे देवा, का हो काका, घर दुआर तो है इतना बड़ा बाटे, हैं? और बिजली के बिल जौन आटे यार, 200-250 रुपया आवत है। अरे तो भैया, का चलौबा करत हम घरे में? कुछ ना चलाए, बेना से काम चलाए बस। अच्छा, नहीं, नहीं, अखिया हमरे लागत है जौन आटे मोतियाबिंद बाबा, हमका दिखात नहीं। बतावा, सामने एसी लगी है, जब घरे में एसी लगी है, फ्रिज कूलर तो अंदर चलते होए। और इतनी बड़े घर दुआर, आरी आरी लाइट लगी है, कम से कम 500-600 लाइट लगी हुई। अरे नहीं यार, जेई साहब, जानता है, ऊ लाए बाटे कबाड़े में खरीद के 500 रुपये के एसिया, जौने पड़ोसी के जरा है। अच्छा। भौकाल बनावे बिना, और ऊ चलत ना है। नहीं, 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 भौकाल ना है, भौकाल तो जौन आटे ना, तू जौन आटे विद्युत विभाग वाले के साथे करता है, बिजली वाले के साथे। बतावा जौन आटे, कम से कम एक घरे में 8-10 हजार महीना बिल आवे के चाही, 200-250 में आवत है, इतना कम बिल कैसे आवत है? अरे जेई साहब, आप तो ऐसे कहते हैं हम कटिया मारे हो, कटिया उटिया कुछ ना मारे हो। बताओ तो ओका कबाड़ में खरीद के लगाए बाटे 100 पीस बिना, जौने आरी बगल वाले सब जरे हैं। अच्छा, अच्छा, वो तो अब हम चेक करी थी। बाबा हो। का हो बेटवा? एसिया खौना कम ठंडी देती है, चला ओका तेज कर दी क्या? हाँ, हाँ, नहीं, कबाड़े काटे एसी 500 ना, नहीं, वो तो चलत है ये ना, तू सब हमका उल्लू समझे है, बतावा है, तोरे दुआरे कोनो कर्मचारी आवत है, बतावा, तू जौन आटे ओका बेवकूफ बनावत है, बुढ़ाई गया है जौन आटे, और तहार जाए के उम्र हो गया है, पर जौन झूठ बोलब ना जाए तो है, कैसे कैसे इंसान है, है कम से रहम करा करा। चला ठीक है भैया, तू जा अंदर जा, हम आवत हैं, चला, चला, जा। एक बात बताई, तोका फाइन मारब कम से कम जौन आटे 4-5 लाख का है। अरे ना यार, जेई साहब। अब देखा भी है यार, सीनियर हो के हाथे गोड़ गिरबे जौन मजा आए ना, पहले करे से पहले सोच लेवा करा। जानता है जौन तोरे सबके छोटी छोटी जौन दिक्कत की वजह से हमका सबके कितनी बड़ी दिक्कत झेले चला जात। पता लाग तू सब यहाँ एसी कूलर फ्रिज चलाए, वहाँ ट्रांसफार्मर लोड लेके बरता है रोज। जेई साहब, 2 मिनट रुका, हम आवत है, कुछ खर्चा पानी लेके। खर्चा पानी हमका ना 2 मिनट, 2 मिनट। बतावे ला, गजब गजब इंसान पड़ा है जौन आटे कि एसी लगाए हैं, ऊपर से कहा था पड़ोसी के जरवे के ताई एका लगाए हैं। तो काका, ए काका, बतावा, अजीब इंसान है, घरे छोड़ के भाग लेन, बंद कर दे। का बा जेई साहब? का बताई साहेब, अब एक बुढ़वा रहनी है। हाँ। अब बढ़िया एसी ओसी लगाए बाटे, घरे में कूलर पंखा चलता है, आवाज आवत है बराबर, जानता है। ओसे हम कहे कि जौन आटे तो एसी कूलर लगा है तोरे घरे में, जौन बिजली बिल कैसे 100-150 रुपया आवत है। कहे रुका साहेब, कुछ ओकरे आई, अंदरवा गए जौन आटे, बंद कर लेन गेटे, खोलते नहीं ने आप। साहब, हमका छोड़ दे, पूरे गांव में घुमाओ तो हमार बेइज्जती होए। चुप हो पहले, चुप। साहेब, इनका छोड़ा जिन, जितना बेल्ट मारे हैं उतना बेल्ट जब तक बर्फ के सिल्ली लेटा के मरवाए न दे, तब तक हमरे रहाइश न रहे। तो सीधा थाने लेके लगा, पूरे गांव घुमावता। हमार मर्जी, जब तक हमार ड्यूटी खत्म न हो तब तक पूरा गांव घुमाउब तोका। बिल्कुल। चल सारे, चल। हाँ, हमना ना साहब, ये जान ला साहब, एक एक इनके जौन आटे अंगी अंगी जौन है ना, कहा कि बस करा, बस करा, तबो मारे क्या है। ठीक है। हाँ। चला आगे देखा। देखा था साहेब, कितना फुर्ती में भागत है ये। का बे? मेरे सामने भगबे ते, हैं? छोड़ाए के हमारे हाथ भगबे? पुलिस बताओ साहब, इनका इतनी बड़ी हिम्मत कि आपसे हाथ छोड़ाए के भागे। साहब, हम कहा थई, एका सब केथा बिना लीन हा, दाग देख रहन तुरंत। अरे नहीं, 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 ना भागब साहब, दाग है जी। अरे, तो एका हर जगह इस्तेमाल ना कीन जात जेई साहब। मतलब इतना बड़ा हम क्रिमिनल ना, जो तू ओकर दागे कहा था। हमरा ना बतावत, हम कम, अगर जो ना टाइम मारत रहे, अगर कुछ हो जात तो? साइड चल, पहले साइड चल। तो साहब। जेई साहब। हाँ। आप चले आगे चेक करें, हम आवत हैं इनका। दो चार कंटाप दे दी त बताई। हाँ, हाँ, बिल्कुल साहब, जौन अटै। एक्को कसर लगाए जिन मारे में, जितने लाते मुक्का मार पाए, गिराए के ओलार के, वैसे उतने मारे। ठीक है, चला चेक करा, हम आवत है। हाँ, जल्दी अइहे, नाहीं गाँव भरोसा ना है बा ना। ठीक, ठीक, ठीक। कब यही बताओ, तोहका कौन जरूरत है जेई साहब के सामने भागे के? बताओ, हमारे नौकरियो खाबे आए। अरे तो साहब, जब साथे साथे कुल हइये है, तो कहाँ भागब हम? तो दिन तो है खर्चा पानी तोका। हाँ, तो वो जेई साहब हैं, मामूली जिन समझा, समझे ना। पकड़वा देइहैं ना, तो हमार नौकरियो चली जाए। कहिहैं घूस खाए के छोड़ता है। अरे तो साहब, भागे देव तो नहीं। हाँ, तो इस तरह ना भागे, समझे कि नहीं? तो कैसे भागे? कतहूँ हाथ छोड़े रहो, चकमा दे, बातें में का होगा थी ना, निकल ले, समझे? ठीक है सर। हाँ, चला। लेकिन ओका ना मारे, हाँ? अरे ना मारा, चला, बताए तो दे ना। हाँ, ठीक। जेई साहब, जेई साहब, अब दोबारा गलती ना हो, छोड़ दे हमका। ना, ई सब सुनवाई उनवाई ना होई। चल जल्दी। कहते साहब। हाँ। एक नंबर लाके कह दी। नहीं, पैंट गील हो गई। नाही साहब, कतो न जाए, हम कैसे मनई के ऊपर भरोसा ना है बा। चल, हम साथे चलत तो कर। अरे साहब, का आप चलिए साथे, शर्म लागे तुम। चल ठीक है, जा, यही देवाल के पीछे कर। अरे भागब ना साहब। जल्दी से आओ, अगर अबकी भागे ना, तो एका जान ले। एका जान लेना साहब, ओका ऐसे टाइट रखा। हाँ, हाँ, जा। या, यहीं जात है बगलिया का। हाँ, हाँ, बगलिए जा तू। जल्दी आओ। साहब। जल्दी आओ, साहब, साहब ना कर। अरे देवा। जी साहब। हाँ दरोगा जी। और कतहूँ लफड़ा त ना आया है? नहीं, नहीं, बस एक घर बचा हुआ है, एक घर और निकाल दें बस। चला ठीक है। हाँ। ये गड़बड़ है बाबा। भाई ले बे। अरे आवा यार। कहो। बोलत काहे ना आवा यार? देखा साहब, भाग गवा ना। हम आपका कहे रहे कि जो ना ओका छोड़ा जिन, तब तो नहीं, आप कहे ना आवत है। अरे कहीं से रहा तो कहीं से ही बगलिए करबे। अब हम देख ले दरोगा साहब, अब हमका जितना मारे है उतना मार ना पाया है अबे ओका। चला अधियत मार दे यही। अरे नहीं दरोगा साहब, हम उनका पकड़ के लावा फिर से, उनके जो नाटे ना अब ऊपर तगड़ा तगड़ा धारा लगाए के उनका तगड़ा अंदर करवाए। अरे तो कहाँ से पकड़ा होगा, कुछ पता चले तबे पकड़बे। अरे दरोगा साहब, आप सब चाहिए सब कुछ हो जाए, हम कहते ओकरे के ना, ओकर जो नाटे ऊ गैंगस्टर बनाए, जो नाटे ओकरे ऊपर इनाम लगवाए जाए। अरे तो यार, ऐसी थोड़ी हो जात है। अरे दरोगा जी, कैसे ना हो पाए? आपके हाथ में सब बतावा, आपके ऐसे हाथ से जो नाटे मुजरिम फरार हो जाए। नहीं, बात तो सही कहता, लेकिन अब होई के, होई के जाए तो कौन दिक्कत ये है? हम कहते ही मार तो दे, अपने हाथे मरवाए तो वही तो का ना, कहीं मार दे। ऐसा दिक्कत नहीं ना, बताओ तो, कोनो सरकारी कर्मचारी ऐसे मार खाई जाए? तू अपने आप का समझे का बा, हैं? जेई। कौन सबूत है तोका, ऊ तोका मारे बाटे, हैं? एका हम सिर्फ जानता ही ना, हम कोर्ट में बयान दे देबे, तब मारे ना आया है। बोला, का कह लेबे तू? ज्यादा गरमाया ना, हम पागल नहीं यही, जोन तोरे पीछे पीछे लगा रही हरदम कुल, समझे? जाके अपन करा जोन करे खोए। बतावल साला, तू तो अच्छा उल्लू बन गए हो। तो जीव बिगड़ गया है गर्मी से, इम बिजली कटत गया है, इम हवा ना चलत गया है, मारे यहाँ भगवान भूज डावत यहाँ गर्मी से जीव बिगड़ गया है। के एक जने का और ना पता। ए, रुका, कहाँ चोरवन खान भगा हा तू आए? अरे बोला जिन, हमका जाए दे, घर में जाते हैं। कहाँ जाए दी? ई बताओ, इतना तेज गरमत आ जाता, लाइट वाइट खराब या जाके बनवाए ना सकता है? अरे लाइट के चक्कर में हम सवेरे घूमत है। अच्छा, बनवावे गए रहा का? बनवावे नहीं गए रहे। तो? बारह आए रहे, जेई लाइट चेक करे बिजली बिल। हाँ। और तो लाइट इतनी खराब गया है। हाँ तो? हम आऊ, वो कल्लू और जो निमरू हम। हाँ, हाँ। तीनों जने पकड़ के मिल के मतलब बांध के मारे रहे जेई साहब का। वो यार पुलिस बुलवा दे रहा ना आज। हमका पकड़ ले रहा, निमरू पकड़ रहा ना, कल्लू पकड़ ले रहा। अच्छा, तोका पुलिस पकड़ के ले गए रही? हाँ, लग जात रहन, हम थोड़ा भाग लेन। अच्छा, तू लुका भगा है का तू? हाँ, हमके फिर न देख लेन। तो उससे हिसाब से और जो भी है, का करे, तोका कौन जरूरत रे मारे के उनका, हम कहत ही। बस का करी, के तोरे लगे बेना हाकत रहे रात दिन? अरे तो वैसो कह समझा सकत रहा, जरूरी है मरबे करा? पकड़ तो गा, अब चला हुई दौड़त रहा है, अब और न बेन हाँक पउबे हमरे। नाही होई, जौन दरोगा साहब आ रहे ना, हाँ। उनका 500 घूस दीन, बहाना के छोड़ देन, भाग लीन। ई बतावा, हम पैसवा माँगे थे, कहा था हमरे रुपये ना बा, कैसे उनका बिना पैसवा निकल गया तो? अरे तो अपन जान बचावे बिना का न निकाला पैसा का? अरे जाता हम दो चार छह दिन पड़ा रहता, कम से कम हमहू का आराम रहत, खाना न बनवा खोते करती। हाँ बताओ, क्या हियत मार ला, कम मच्छर लागे, बेना काम चला ले, हुआँ त निशान मच्छर काटा थी। हाँ तो जौन इतना मोटाना तनिक पतरा तो जाता, खूनवा निकाल लेते न तो। मतलब हमारी मोटाने है यहाँ? मोटान है यहाँ। जैसे हमारे यहाँ। जैसे लागत है, मैं जानता पातर के बाटी। जा, अच्छा, तू जहाँ जात है, और वहीं हम बताऊ दे। बताऊ जिन। गरमात है इतना तेज, इनका और एक एक झंझट पाले रही है कान कहाँ से। आराम से बेना हाँकत रहे न, चलें कोर्ट कचहरी देखें। चलो। चल। का भाव? यार, ट्रांसफार्म तार और सब जुड़ा, एकदम सही है ट्रांसफार्म। हाँ। और लागत है हमका पावर हाउस से लाइट ना देता। हाँ। का हो, पावर हाउस से लाइट यार अपने एरिया में पूरा ना देता, हाँ? हाँ यार। हमका लागत है जौन जेई आए रहन ना, हाँ। ई गवा साला दरखास्त दे दी सो कि उधर के पूरा लाइन काट द, टोटल फर्जी चलावत हाँ सब। सही कहा था, मार के अपना सब गलती करे। गलती तो करा गा यार, लेकिन सही बा, भगत हुए में रेलानो तो वहाँ। हाँ। हाँ, उनका पकड़ ले यार, छोड़ता हूँ ना है बा, अच्छी खासी रकम ले तो छोड़बो करे। का बात करता है? और का, समझता है कि ना? ना, हम तो भाई बहाना मार दी। हम तो भाई हमारे किया करन, हमका यार, हम पढ़े लिखे वाले आदमी, हमका कहाँ तू फंसावत है? हाँ, तो लेकिन हम तो जौन आप बता दिन, बाप हमार वकील है। हाँ। हाँ भाई, देखा है सब जगह। हाँ, भगत बैठा यार, ए, बैठा। अबे तोहरे चर्चा होत रही यार कि भगत का छोड़ावा कैसे जाए। हाँ यार, इनके बहुत लंबी उमरिया है। हाँ, कहो कैसे छोड़ावा जाए, मतलब के छोड़ाइस तोका? के छोड़ाइस है? हाँ। मतलब तुझे यार बहाना मार के निकल रहा, का जानता हम छुटबे न करब? अरे नहीं यार। अपने पास पावर पहुआ है, सीधे लगा दिन विधायक के लगे फोन। हाँ। दरोगा साहब हिले लागन, कांपे लागन। कहो। हमरे गोड़े गिरे लागन दरोगा साहब। कहो। कहेन जा भाई, ये तोका गलती कर दिन पकड़ के। अरे यार, हम तो तोका हल्के में लेत रहे। गाँव वाले हमका हल्के में लेबे करत ही। यार, इनका इतनी बड़ी पहुँच गया है। ये काम करा यार, तनी हमरा रिश्तेदार एक जने बंद हन, ओके छोड़ाइ देते हैं। काहे हम छोड़वा दी तो रिश्तेदार के? अरे अरे तोरे बप्पा तो वकील हैं। अरे वकील हाँ यार, तो यार उतना पावर उनका ही ना बा, समझता है कि ना? तब तो वकील के नाम बताया तो खुदे छोड़ दे थे। अरे तो यार वकील में पावर होत है, समझा? तो का हम लगे का है, हम लगे का पावर के बाप है का? कुछ ना देखा, हम तो ये कहा भैया, सब केहू बिजली के बिल जमा करत जा करा, बढ़िया से कनेक्शन चलावत जा। बताओ, बिजली तो ना आवती है गाँव में, पावर हाउस से लाइट कट गई है। तो जाए के बनवा ना सकता, तब तो बहुत लंबी लंबी फेंकत है। अरे तो जेई जाए हुआँ से कटवा दे हो तो कहाँ से बनवा दे? कहाँ से? पावर हाउस से यार। इस कहत रहे दुनिया भर के निपोरा ना करत जा, लेकिन तुसे यार जौन मिलत रही तनी तुनी उहो नाश कराई दे। तो भाई हमारा जितना बिजली के बिल है हम सब जाते जमा कराए दे भाई, अपने की लाइट करवा ले। ना, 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 जा कराए दे, अलग से केबिल ले जा, पावर हाउस से जोड़ लाया जा। से पागल परा है यार। अरे सब जने जमा कर दे तो लाइट ही देबे करी है। वैसे एक चीज सही हुआ है, कुलरेखवा खूब ना ले देत रहा ना, अब ले, अब कुलरेखवा ले। अरे तू टेंशन ना ले, पैसा रखा, चलता ही पैनल ठोकवाई थी, समझता है कि ना? चल। हाँ, पैनल लगवाओ, बताओ भाई, अच्छा बाटे यार।